Hello, hello, hello. हाँ बहिनी जुगुरछल्ला। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते हमार बच्चा, बहुत दिन बाद फोन लगायो, कम से कम 8 दिन होइ गए। काहे नहीं फोनवा लगावत रही बहिनी, बड़ा जीव लाग रहा। अरे हमारे अम्मा नाई जनते, अरे बड़ा बड़ा कांड होइ गए रे हमारे घरा। अरे नाई जनते। नहीं बहिनी, कुछ नहीं। हाँ, तब्बे नाई 8 दिन से तहार फोनवा आए बच्चा। पहिले कौनो बात ना बताओ, पहिले बताओ बहिनी, हमार नतिनिया ठीक ही? हाँ अम्मा, नतिनिया ठीक ही, पहिले जरूरी बात सुन ले तब पूछे नतिनिया का, नाई तो बकवा टपकी। ऐसे जानत बाटे छत पे चलिया है चुप्पे से बतुआए के मारा तोसे, और देवरानी आई गई हमरे। अरे ई का बहिनी, देवरानी आई गई ई अचक्के में? अरे ई का कह डारे तोहरे देवरू? अरे त नाई जनते एक ठुक चक्कर में परी है, सोचत है एक ठु आही, दुई दुई आई एक हफ्ता में। अरे ये हमारा बहिनी, दुई दुई देवरानी, तब बहिनी? सुन सुन अम्मा, बड़ा इंटरेस्टिंग बात है। भाई तो फोनवा तहार नाई आवत रहा बहिनी, बहुत जियरा लाग रहा है तो सोची कोनो बात होई गए। तो तोहरे बप्पा से एक दिन कहन की लगाओ, तो कान के उठाइस बहिनी, हेलो हेलो कहि के बोलबे नाई किस। अतै तो अम्मा उहे सफाई दियवे डारत है तब से कि बहिनी 8 रोज से तहार फोनवा नाई आए, तब तोहरे बप्पा से लगवायन, तो बहिनी जियरा लाग रहा। पहिले जरूरी बात तो सुन। है तोरा दतिया नाई नीक लागत अम्मा, कानी काहे जब कौनो बात दाव देखी के काहे चलित है, तब त वहकै गोधन गावे लागत है। वैसे छत पर चली आ है, अब क्यों न क्यों आए परी फाट परी। अच्छा बताओ बहिनी, ना रिसियाओ। अरे तो सुनबे तब ना बताइब, अपने गोथे रहत है तो। हाँ बोलो बहिनी, सुनित है। आ कानी का बतावत रहन, बतिये भुलाई गयन। हाँ बहिनी, यहीं तक पहुँची रही हूँ कि देवरू बियाह कै लाए। दादा, एक ठो करे होते तो होशियो रह, दुई दुई ठो करे तो आधा बतिया भुलाइन गयन। बतावत बतावत। हाँ तो सुना अम्मा, हाँ तब जौन पहिलका बियाहवा करीनी, ओका लइके आए हेलीकॉप्टर से। अरे ये बहिनी, हेलीकॉप्टर से? हाँ अम्मा, औ पहिने रही पैंट औ पेट वट देखाए, ब्लाउज कट ऊपरा, औ कुल देहिया पूरा देखाए। अहि रे दादा, तब? तो मने दौरी दौरी बूढ़ा सुनी हेलीकॉप्टर का आवाज गई, औ पीछे में बुढ़ऊ गए। अरे अम्मा, तब वहीं भई गहमी के गहमा, औ एक रोज नाई निबहा, सबेरवा उठ के चली गए। मेहररुआ बहिनी, देवरनिया तहार? हाँ अम्मा, सुन, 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 और सुन, बहुत मजेदार बात है। तब का भय, अरे देवरू हमरे जौन बगलिया पंडित का पतोहिया नाई ही, मास्टराइन होई गई, प्राइमरी स्कूल में पढ़ावत ही, स्कूटरिया से जात ही। एक दाई तोका कहानी बतावत रहन कि मास्टर होई गई बगलिया एक जनी। अरे अम्मा, वो चली गई, अपने लंच बॉक्स भुलाई गई रही घर माने, और स्कूटिया में चबिया लगल छोड़ी गई। बस अम्मा, हमरे देवरनिया के बस दाव पाई के बस उनके स्कूटिया लइके भाग गए। लियो ले, अपनो गई चार हाथ पगहाओ लई गई, यानी कि समनो लई गई। अरे नाही, पहिले सुनत बतिया त खाली हाँ हाँ हर से कर। हाँ बहिनी, हाँ। तो जानत है स्कूटरिया दिही। अरे देवरू हमरे पीछा करे लागे तो ये साइकिल से रहे तो केतना पीछा कर पइहैं। तब के देवरनिया कहिस कि आओ वहीं पेड़े तरे बस अड्डा पे स्कूटी छोड़ी के बस से जात हई, अब अपन स्कूटी लई जाओ, जेकर होए तेकर दियो। तो देवरू कहिन, अरे लौटी चलो, लौटी चलो, कहीं हम तोहरे अम्मा के साथे नाई रह पाइब, हमार नाई निबही 1 मिनट। अहि रे मोरी मैया, तब बहिनी? ए उ कर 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 रतिया भर नवकी देवरनिया लड़िस बुढ़िया से, ससुइया से हमरे। ए अम्मा, तो एक ठो जौन बरदेखुआ है नाई बियाहवा करे कहत रहा, अरे ओकर सकलिया है जैसे अमित शाहवा। हाँ बहिनी, तब तो दूसरको कैसे आई, ई बताओ। ये सुन, बताई तो है कि अमित शाहवा यस बपवा है, बरदेखुआ रहा। अम्मा तब कहीं हमरे बूढ़ा कि होई गई तो गई। बस अम्मा, आनन फानन अम्मा लगाई लड़किया के बपवा लगा फोन, कहत ही आज हमरे लोग लड़की देखे आइत है। बस उहो गोलगप्पा यस खुश, चार चार बिटिया ओकर यहीं। सोचिस कि दादा एक ठुक हो छुट्टी पाई कैसो। तब बहिनी तब? हाँ, तब मने गवा गए देखे लड़की भैया, दूबर पातरी गोरहरी बा अम्मा। अरे लेकिन अम्मा इतनी ही मीठ बोलनी, इतनी ही मीठ बोलनी, चापलूस मक्कार। अरे बड़ी चुप्पिन ही रे देवरनिया हमार। ये हमार बहिनी, सोचत रहन देवरानी नीक आइ जाई तो तोहार दुख दर्द समझी। बच्चा तू तो गजब खबर सुनायू। मने बताओ बच्चा, एक हफ्ता के अंदर दुई ठू आई, अहो देखो दोनों नाई सुतार। अरे अम्मा नाई जनते, जौन देहरादून वाली रही नौकरिया वाली, जौन लव मैरिजवा कई के लाए रहे देवरू पहिलकी, जौन रतिया भर मा बिताई के रतिया चली गभी नहवा। अरे अम्मा, उ तो हमरे वरिया से लागे। उ कहा है कि कैसे आप, उ तो सोझे बेचारी कह दीस कि कैसे आप इनके साथ रह लेती हैं दीदी। उ हमें दीदी कहा है रे अम्मा। ई जौन मीठ बोलनी आही, अरे नाई जनते केतना बात तोका बताई, बहुत बात है। अरे कल्हिया मुँह देखाई का रसम होत रहा तो हमरे घरे पहिले सासु मुँह देखैली पतोहे का। अब ओका सोने कंगन वंगन झुमका उमका देवै लागी तो हमरे देवरू आई परे, कहिन कि ए अम्मा, भौजी के कुछ नाई है और तू उठाई के दइ दियो और इनका हम बनवाई देबे नौकरी चाकरी, करी था बहरे। बस कहिन कि अच्छा ज्योति अम्मा, दइ दे भाभी का कुल जेवरिया। सुनत है अम्मा? हाँ बहिनी बोला, हम कुल सुनी था, हम कुल सुनी था बच्चा, बोला और तब का भय? ये तो ऊ मीठ बोलनी चापलूसिया जौन देवरनिया हमरे बनहू करिस न, हाँ, कहा थी कि तो क्या हुआ, हम क्या बोल सकते हैं बड़ों के बीच में, दे दीजिए। जब ससुइया हमार वही के मुँहा पर हम्मा अंट संट कहि के कुल बनावे लागी, तो देवरनिया कहा थी कि हम बड़ों के बीच में नहीं बोलते हैं। हमरे बूढ़ा कही कि देखो तुहा कुल सुनावत ही बड़कौ और तोहरे रिस नाई लागत है। तो देवरनिया कहा थी, अरे हम बड़ों के बीच में नहीं बोलते हैं। अरे अम्मा, नाई जानत है, अरे चार रोज बाद निकर दिहा शहर मा मर्दे के साथे नौकरी पर, तो सोचत ही कि का करे केहू से तीत होए जाई। हाँ बहिनी, तोहरे बतिये से लागत है बच्चा कि बड़ी चापलूस आही। बच्चा जौन नीक देवरानी होत ही, वो गलत सही देखत ही, तो इतना जरूर कहत ही कि कहाँ गलत है, कहाँ सही है। भले बड़े लोग बात करत हैं, वो हमें छोटो बोलत है, ऐसन बात नाई है। लेकिन तो बहिनी, वो सोचत बे अपन दिन काट के हम निकर दी। ए अम्मा, ओकर गउँवो में घर है, शहरवो में, और शहर का मुँह नाई आज तक देखे रही हमरे देवरनिया। अब यक्के लागे शहर का मुँह देखाई उहे मर्दवन का। यही देहतवे में पैदा भई, देहतवे में रहि गए रही रे अम्मा। अब यक्के लागे वही मर्दे के साथे शहर मा ढेर दिन तक रह पइहैं। लेकिन तो ई है कि हाँ, धन दौलतिया है, जहाँ का हुआ मने नैहरवा संपन्न है। तब तो बच्चा बड़े गाढ़ के दिन आइगा तोहरे लिए। अभिन तक तो तू ससुइया का झेलत रही, अब देवरनिया झेलो बच्चा। ए अम्मा, नाई जनते, आज हमरे बूढ़ा भीतर छुआवत ही, आज देवरानी बनावत ही खाना। अब तो हम टाइम पाई गएन तो छतप भाग आयन। और नतिनिया बहिनी? अरे नतिनिया तोर सूतत ही, बड़ी सोझ ही अम्मा, हरदम सूता करत ही। तब चलो बच्चा ठीक है, सूतत ही तो ठीक है। बहिनी भीतरा तो बड़े जल्दी छुआई दिही हो पतोहिया का। अरे नाई जाने बूढ़ा बड़े दूर के चली ही, कहत ही कि बढ़िया दिन है शुभ शुभौती का, यहमा भीतर छुआवे लायक है, नवरातन चलत है। अरे अब तो देख है अम्मा कि भीतरा छुई, वह बनइहैं खनवा कि हम बनाइबी तो ऊपर वाले जाने। पहिल पहिल दिन गए ही भीतर मा खाना बनावे। हाँ बहिनी, डर लागत बा तोहरे बूढ़ा तुहे हेरत आए ना जा छता पर। तै तो हमसे ढेर डेराले, आइ जइहें तो आइ जइहें, कह देब हाल चाल लेत रहेन अपने अम्मा का, आठ रोज होइगे तो हाल चाल ना ली। ओ बहिनी, यह ललका दखिनहा और सब जनी पूछियो झे तो काव कहब? के लोग तहार हलिया चलिया हरदम पूछा करेली बहिनी। अरे का करे खवन के लोग गाँव का भौजाई हुआ, कौनो जरूरी है कि गाँव गढ़ी के भौजाई का अपने घरे लइके आई त बियाहे गौने म? पूछिहैं उछिहैं हाल चाल तो तै कहि दिहे रे अम्मा कि उनके मैरिज हॉल बुक करावा रहा, उल्टे देहरादून में लड़िका के तरफ से बारात गए रहा लड़की किहाँ, ऐसे कहि दिहे। अरे बहिनी, देहरादून वाली कहत ही चली गए, तो कैसे देहरादून के नाव लियब? अरे इहे बताओ जौन कहत ही अमित शाह गत बिटियावा का बपवा है। ए हाँ अम्मा, अरे बतिये बाती में भुलाई गएन। हाँ, इहे बिहवा बताई दिहे, कहि दिहे मैरिज हॉल बुक करावा रहा, वहीं भा है। तो इतना कहि दिहे अम्मा, आगे हम जौन बतुआए के रही बतुआए लेब उनके लोग से। अरे या बहिनी, अरे हो देखो जैसे बतिया चलान उनके लोग का। अरे दखिनहा आवत हियो ललका। आवे दे, आवे दे, अब्बा हम बतिये बदल दियब, आवे दे। दूसर बात बतुआए लागब अम्मा, तै ना डेरा, आवे दे। हेलो। हाँ बहिनी। अरे आई, आई, आई उनके लोग, लगा आई गई। हाँ बहिनी, आई गई, आई गई। अरे दे अम्मा तनिक भर दखिनहा भौजी से बतुआई। हेलो, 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 कटि गे का? नहीं बहिनी, नाई कटा है, और कहो हाल चाल? अरे हम दखिनहा भौजी। ए भौजी चिन्हन, अम्मा से हमही कहन है कि दियो दखिनहा भौजी के फोनवा, हाल चाल लइ ली। अच्छा बहिनी, तब्बे जैसे आयन तैसे तहार अम्मा फोनवा पकड़ाई दिही हमरे हथवा में। और कहो बहिनी, हाल चाल, बिटियावा ठीक ठाक ही छोटकी? हाँ, हाँ भौजी, बिटियावा ठीक ही। अपना बताओ, सभे जनी चारों भौजाई ठीक ही? हाँ बहिनी, हमहू और ललका जात रहन खेते, तही तोहरे अम्मा के देखेन कि फोन से केहू से बतुआत ही, तो हम कहे ना चली देखी के जाने बहिनी के फोनवा हुआ। अरे दादा भौजी, हँसी लागत है, मने अंदाजिया आई वो सही में फोन ठहरी गए। हाँ बहिनी, और बहिनी बूढ़ा उढ़ा ठीक ही, और घर में सब ससुर देवर तहार दुल्हा सब अच्छे हैं? हाँ, हाँ भौजी, सब अच्छे हैं। देवरू के हमरे शादी भय। ये बहिनी, बियाह होई गे देवरू का? अरे भौजी, उ लव मैरिज बियाह रहा, मनपसंद नौकरी चाकरी वाला कोर्स करे वाली लड़की से किहिन है। और तोके मैरिज हॉल बुक किहा रहा, और खूब बड़े बड़े लोग का बोलावा रहा। अरे हमरे हस्बैंड के ऑफिस से बहुत जने बॉस वॉस आए रहे उनके। भौजी, सोचन तोहरे लोग का बोलाइब, लेकिन तो जब देखेन सबका पोजीशन, अरे दादा, हम कहेन हम नाई भौजाई अपन बोलाइब बेइज्जती करे करती। जी तोहर ही लोग का बेइज्जती हुअत, सभे कहत दादा इनका भौजाइये कौन मेर पहिने ओढ़े हई। आ नाही बहिनी, नीक करियो, केतना हो नीक पहिन ओढ़ लीत है, तो गंवार का गंवारे लागित है हमरे लोग। उहे तो भौजी, यही नाते। हे, अरे मने तुहा हम नीचे हेरी डारेन, कुल कोठरी में हेरी डारेन, तू कहूँ नाई मिलियो। जब काम एक जून होत है तो तू फोन लइके बैठ जाइलियो। जीव चोरवावे के तोहरे बड़ा ढंग है। चलो नीचे उतरि के। हो देखो मने चली आई छत पर और ही जून से फोन लइके बैठ गई। एठू कलजुगही बिटिया पैदा कैली है यू, रोइबो नाई करत कि वहीं बाझ रहो तू। ई के हुआ बहिनी बोलत है? अरे ई तो कहो बटनिया से धीम कइ दिया, अवजिया नाई फोनवा कैच करत तो भौजी सुन लेती। नाई धरी हो, नाई काटी फोनवा तू। अरे मम्मी रुकी जाओ, 1 मिनट, काटित है। हेलो, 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 कटी गे का बहिनी? नाही भौजी, बिटियावा रोवे लागी ना। आज हमरे घरे बहुत मेहरारू जुटी ही नीचे। आज हमरे देवरानी पहिल पहिल दिन खाना बनावत ही किचन मा। टोला मोहल्ला के मारे औरतन के आही तो उहे कजबजाहट होत है, तब तू कहियो है के हुआ बहिनी, के हुआ है। उहे कुल मेहरारुअन का अवजिया फोनवा कैच करत है भौजी। जाई भौजी निचवा, बिटिया बहुत रोवे लागी। सुनात है हम बिटियावा क अवजिया। हे बहिनी, हाँ, जाओ दादा, जाओ, छोट लड़िका है। जाओ, आज खाओ देवरानी के हाथे का बढ़िया बढ़िया खाना। हाँ भौजी, रखित। अच्छा भौजी, नमस्ते, बाद मा बतुआ, बहुत जल्दी में है भौजी। हाँ, हाँ बहिनी, रखो, ससुरारी में है, कहाँ इतना टाइम मिल पाई। सुखी रहो बहिनी। कहो मने पतोह हमार अभी नई नवेली बाय और किचन में कौनो चीज, तेल मसाला, डब्बा डुब्बी पूछे को तो कैसे पूछाए? तू जेठानी हो, तुहे बतावे के नाई चाही कहाँ का धरा है? अरे मम्मी, हम आए रहन तो हमें के बताए रहा, हम नाई कुल जानि गए रहन कवन तेल हो, कवन मसाला हो, कवन नून हुए। अरे बतिया म तुमसे नाई क्यों जीती, बैठ जाइए सत्यार चार ठो भौजाई अपने महतारी लगे बतुआए। अरे उनके लोग गाँव गढ़ी खुआ हरदम नाई अम्मा लगे बैठी रहती, 8 रोज से अम्मा लगे फोन नाई करे रहन अपने, अब बेचारों के जीव लाग रहा। ये बड़ी जीव लाग रहा, इतना अपने महतरिया इतना हम नाई मोहाती हूँ। काहे नाई मोहाइत? आपके विश्वास नाई है खाली बस, न मोहिए के रहित है यहाँ। हाँ, चुगली बतवान हुआ हमरे घर का कुल। ए, हम चुगली दुताई नाई बतवानन है, अम्मा कहीं 8 रोज से फोन नाई है तहार बहिनी, तो हम अपने अम्मा से इहे कुल कहे लागेन कि देवरू का बियाह होई गए अम्मा। हाँ, हाँ, एक थरिया खाई ले लियो, उ पची जात है, बात तोहरे नाई पचत। अरे अम्मा, तो यहमें कवन बुराई है? आखिर एक रोज बतावे क परत कि नाई बतावे क परत? तो अपने खासों से ना बतावे। ये तो बात ही बता देती हूँ, अभी कामे काजे घर वैसा है, हम चली थे, झट से आओ, बड़ी अम्मा वाली बनी। केव ले हाल, मंदिर मा बियाह कैली न, अकेले किचन मा खाना बनावत ही, चार मनई खाना बनावे खा खाली घर का मनई है, और कहत ही कि ये कामे काजे घर है। बताओ मने हेरी लिही हमें, हमें हेरत रही।